नाहीं बा, एक ठू छोट बा, एक ठू बड़ा बा। ई कौन बुआ क होए, कौन दीदी क होए? अरे बेटवा, जौन बड़का बोरवा होए, उ तोरे दीदी क होए, और जौन छोटका बोरवा होए, उ तोरे बुआ क होए। ए माई, बुआ क काहे इतना कम देत हयू? अरे दइ जा, दइ आवा, मैं तो हर महीने में पहुँची रहा थिन, केतना दइ जाई? जब आवत हिन छुच्छे हाथे आवत हिन और यहाँ से झोला भर भर के लइके जात हिन। इतना खिचड़ी उनके लिए बहुत बाय। अरे माई, बुआ क गट्टा वट्टवा दिए है कि नाहीं? हाँ, हाँ, गट्टा वट्टवा कुल बा। 1 किलो तोहरे बुआ क गट्टवा दिए है और 4 किलो तोहरे दीदी के। एतना कम ज्यादा माई, एको किलो कम ज्यादा रहे तबो 3-3 किलो कम ज्यादा दिए है दीदी का, और बुआ का एतना कम। लेकिन माई, बाबूजी तो ये 2 किलो गट्टवा लाए रहिन है, 1 किलो दीदी खातिर, 1 किलो बुआ खातिर, 4 किलो तोका कहाँ से मिला? ऊ बेटवा दुल्हनिया नैहर में से आए रहा ना, वही में से निकाल लिहिन। ए माई, कुल गट्टवा दीदी और बुआ क उठाए के दइ देत है, खिचड़ी एक दिना हमरे सबन का खावे? अरे बेटवा, पतोहिया के नैहर में ढेर कुल ले आए रहा, 3 किलो निकाल के तोरे दीदी दे दिए है, अबहिन और रखे है, खात जाया खिचड़ी एक दिना। अरे माई, बुआ क एतना ही देत है, देखिए बुआ का कहिए, का सोचिहे? कुछ ना कहिए, का सोचिए, हर महीने में पहुँची रहा थिन। अबहिन अगले महीने में आए रहे ना, 1000 के साड़ी दिए रहेन, उनका देत देत तो हमार जीव उबियाए जात है, इतना बहुत है उनके लिए खिचड़ी। और दीदी, दीदियो तो माई तोसे 2-2 हजार के साड़ी खरीदवावत हिन। उ तो सलिया में एको दाएं आवत है, उतना ना ले जाई। और हाँ, पहले अपने दीदी के यहाँ जाए, पहले अपने दीदी के दे दिए खिचड़िया, फिर अपने बुआ के यहाँ जाए। अरे ई सासू अम्मा, ई का? एक बोरा में कम खिचड़िया देखात बा, एक बोरा में ज्यादा देखात बा। कौन केकर होए अम्मा? ई बिचवा में जौन तोर टोके वाली बीमरिया बा ना मोटकी, ई बहुत खराब बा, ठीक ना करते। चाहे जब कौनो बात करत रहे तो बिचवा में टपक पड़त है। माई जौन करत बा तौन ठीक करत बा। उहे बतिया त हमहू कहत हई, समझाए देउ, तोहार माई जब न रहिए तो खिचड़िया हमही तो देख परी, जब जानब तब तो देब। उ बड़का बोरिवा जौन देखत है, उ हमरे बहिनिया क होए, यानी तोरे नंदिया क होए, अउ उ जौन छोटका बोरिवा देखत है, उ हमरे बुआ क होए, जाने? चला ठीक बाय, तो ऐसे बतावे के चाही ना, काहे जब दीदी बुढ़ाए जइहें, तो ऐसे तो हमहू के देख परी ना। मने अगर तू छूट पाए जा, तोहरे भरोसे हम छोड़ देई, तो हमरे बिटिया के ऐसे थोड़े देबू। अगर ऐसे करबू ना, पकड़ के हथवा मुरेर देब। ए बूढ़ा, जब रहबू तब मुरेरबू ना। अपने बेटउआ से ऐसे हमहू खिचड़िया भेजवाइब, जब तोहार दीदी बुढ़ाए जइहें। हमरे न रहे खिचड़िया तुम्हें देख जरूरत ना बाय। हमार बेटउआ बाय ना, देई ना उ। खटिवा जब परी रहबू ना, हरे मैया हरे दैया करबू, तब ऐसे हमहू तुहे देखाए देखाए खिचड़िया देब। नाहीं चुपचाप दोनों जनी का बराबर कइके द्या, बुओ का बिटियो का। और जब बुआ के बिटिया के बियाहवा रहा, 51 रुपया लिखाए के घर भर खाए के आए रहीन है। और जब दीदी के कुछ रहा था तो दीदी पहले में फोन कइके कह दे हैं कि ज्यादा जनी ना आया, नहीं तो हमार बेइज्जती होई। ले खातिर ना बेइज्जती होत है। ए माई, एकरे चक्कर में ना पर, मारे बा एकदम नरक किहे बा, कचाहिन कइ देत है। कौनो चीज रहत है तो मारत है, एकदम घरा में करकसा मचाए रहत है। जात है हम अपन साइकिलिया लइके आवत है, तो चुप रहो। ए चाची, खेतवा में से हरियरवा लावे ना चलबू? कैसे चली? बिटिया के यहाँ खिचड़ी भेजवावत है ना, बनवरिया कहिस कि जात है साइकिलिया लावे, अबही नहीं बे ना किहा। ए चाची, तू चिंता काहे करत हयू? जिज्जी हईन ना। ए अम्मा, हम हई ना, तू चिंता काहे करत हयू? हम साइकिलिया पे लदवाए देब, जा तू। ठीक बा, तब चला लदवाए दिहे तनी ठीक से मोटकी। बूढ़ा गइन खेतवा में, अब इहे बढ़िया मौका बाय। अब बतावा भैया बहिनी लोग, जब बूढ़ा अपने नंदिया के ना देख सकतिन, तो हम कैसे देखी? काहे से दोनों जनी का इहे नैहरवा होए ना, बुआ का आधा बोरा अपने बिटिया के भर के देत हईन। हम तो ऐसन होए ना दियब। अब देखा हम का करीत है। ए भैया बहिनी लोग, तनी खियाल रख्या, हमार बूढ़ा अउते होइहैं, अगर अइहैं तो बताइ दिया हम्मे, आपन कमवा कइ लई पहिले। अरे मोटकी, त खिचड़िया लइके कहाँ गए रहे और माई कहाँ गए? अम्मा दखिनहा के सथवा गए हैं खेतवा में हरियरा लावे, हमसे कहिन कि खिचड़िया ई साइकिलिया पे लदवाई दिहे। अच्छा ला, ला, लाई के दे, आ जाई जल्दी से हम। हाँ, हाँ, बिल्कुल लइके जा। जा दहिजरक पूत, जौन हम्मे करे के रहा, हम कहि दिए रहे। अब हम्मे ना ऐसे कौनो मतलब, कौनो दिक्कत बा। बनवरिया बड़ी देर लगाए बा, अबहीं तक आए ना। ए दुल्हनिया, दुल्हनिया, तोका फोन ओन किहे रहा है कि ना? नाही अम्मा, हमरे लगा तो ना किहे रहीन है। अरे अपने बहिनिया किहाँ तो गए हईन, होइ सकत है दीदी अपने भतीजवन भतीजवन का ढूंढी उढ़ी दे लाग होए, यही नाते उनका देर लागत बा आवे में। भैंसिया के दूध में दही अब की हम जमाएंगे, भैंसिया के दूध में अब की दही हम जमाएंगे, तिलवा तिलकुट खाएंगे, खिचड़ी हम मनाएंगे। ओ भैया, तिलवा तिलकुट खाएंगे, खिचड़ी हम मनाएंगे।